इतना बढ़िया महकत बा ई तेलवा, दु चार 10 दिन न नहाई, तबो न जान पाई कि ई तेलवा इतना महकत बाटे। आहा, लगाइ लेई तनिक मुहना हुना में, महकइ लागे। हाँ? हमरे काव लगावती बाटी, बड़ा महकत बाटे। देखी तो काव लगावती यहाँ। मलकिन, हे मलकिन, बैठ जाई खटिया पे। अरे बुढ़ऊ, का हम तोका जिंदगी भर खड़ा होइके बोल देबे, तब खड़े रहबे? बैठते ही ना आयब। आहा, आहा, अरे मलकिन, ई तेलवा जौन लगावत या बड़ा महकाता बाटे। अरे मलकिन, तनी के हमहू के दे दे तू तेलवा, लगाई के देखी, बड़ा गमकत बाटे। अरे बुढ़ऊ, खाना ले लगाई लिया तू। अरे बस, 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 बस करा मलकिन, बहुत है इतना। अरे माई रे माई, बापा रे बापा। एका अम्मा हमरे लाई रही, हमरे खाती। और हम घर में धरे, ए बूढ़ा कहाँ से पाई गई हमारा तेलवा? ए बूढ़ा, कैसे पूछ के हमारे तेलवा छेऊ तू? अरे नगिनियऊ, जानती ना, ई घर हमारे अटे, प्रभावती का है, तो हम कैसे पूछ के ई तेलवा छूबे तोसे? वो हम तोसे पूछ के तेलवा छूबे? हमारे जौन मन कहे, तौन लगाब। तू के हो तू हमका रोके वाली? सास पतोह हो, अब भाई महाभारत, अब कैसे इनका दुनो जनी का रोकी? अच्छा बूढ़ा, ई तोहार घर में तो तोहार जौन मन करे उहे करबू तू। रुक जा, तुम बतावत बाटे। ले बूढ़ा टूढ़ा, ले लगा लिया खूब तेल, बहुत तेल लगावे लागू हमका हुआ, बहुत लगा, सब ये ले, खरीद ले आवा। अरे ते नागिन ये है नागिन, ते जब से आई बाटे हमरे घरे ना, तब से हमारे घर चापर कइ दे बाटे चापर, सुख से रहा नहीं मिलता तेहरे मारा नगिनियऊ। अरे बूढ़ा, हम नागिन ये, तू सापिन ये, सापिन। जब से हम आए, तब से तोहरे मारा नहीं हम रह पावत हई ढंग से। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, अब का होए? मलकिन के हमरे, अम्मा के, अब महाभारत शुरू होइ गया बाटे। अब के रोके? हमरा तो बड़ी डर लागती बाटे। अरे नगिनियऊ, हमरे बनवा घर दुआर, हम इनका रोकती बाटू कि तेल हमार कैसे छूहू? अरे नगिनियऊ, नगिनियऊ, तू बहुत खतरनाक ही बाटू। अरे बूढ़ा, तू का चाहती बाटू कि तू ई तरह हमरा साथ करबू, हम घर दुआर छोड़ के भाग जाबे? हम कतौ जाब ना, ई तोरे छविया को मोम धरब मोम। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ना हमार भौजी के कम बाटी, ना अम्मा के कम बाटी। लगता है अम्मा के चुप करावे के पड़ी। अरे माँ, भौजी ना चुप होती है तो तू ना चुप हो जा। चला उठा यहाँ से, चला तू घरे में चला, चला उठा। हाँ, हम ये नगिनिया के डर के मारा घरे में जाबे? हम घरे में ना जाबे। जाए खुद ये नगिनिया जाई हमरे घरे से, हम ना जाबे। अरे मलकिन, ए खौरे तेले ताई तू अम्मा लड़ती बाटू। चुप हो जा मलकिन, तू ही चुप हो जा। अम्मा बोलती हैं, बोले दिया। काहे चुप हो जाई? ना चुप होवे। ए प्रभावती यही, तो हम वही ललका, हम इनसे कम नहीं बाटे। का करे बड़े हमारे तेल लाइके लगावती रही ही? बतावा, हमारे तेल ना हमसे पूछी ना पछोरी, ले आई जो लगावती बाटे हो। अरे माँ, चला घरे माँ, चला। हाँ, अरे मलकिन, चला, तू चला घरे में, चला। हम तो परेशान होइ गया इनसे सास पतवा से। या खौरे तेले खाती दुनो जनी महाभारत करती बाटी। चूल्हा फूकत, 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 फूकत हम तो परेशान होइ गए। चूल्हा बरबन नाहीं आवत बाटे। अब हम कब खाना बनउबे? ए महारानी, दोपहर में चूल्हा सुलगाए बैठी रहबू कि खानवा बनउबू जल्दी से? खाना ल्या, ई चाउर महीन कवा, हमरे खातिर इहे चाउर बनाऊ महीन कवा, और जौन बगली रखे बाटू मोटकवा, उ अपने सब भरे खातिर बनाई लिहू। अब का लखत बाटू, बनवा जल्दी से, हमरे भूखी बहुत जल्दी लागत है। आ हम टाइम से खाई नहीं, तो हमार बीपी हाई हो जात, बीपी। अब बनवा जल्दी से, हमरे भूख लागी बा, अब लखा जिन। अच्छा बूढ़ा, सब खातिर मोटकवा चाउर, आ अपने खातिर महीनका चाउर बनवावती बाटी। कहा तो काम अच्छे से खवा दी तो महीनका चाउर। अरे भैया, ई तो दलिया में नूनो ही नहीं जनात बाटे। अम्मा भाई खइहैं तो का पइहैं? अरे छोटका, हमहू बब्बू जानत बाटे दलिया में नूनो नहीं परा बाटे, लेकिन का करिन जाए, जौन मिला है तौन खाई लिया। ना भाई, अम्मा से तोरे भौजी से होइ लागे महाभारत, तनिक नोने के ताई। हम ना चाहत बाटे कि अम्मा से तोरे भौजी से महाभारत होए। ऐसी बढ़िया जौन मिला है, उहे खाई लिया, ना इहो खाए के नसीब न होई फिर। अरे बेटवा, तोहार बड़के भैया सही कहत बाटेन। जनते या तनी तनी बाती में तोरे भौजी के तोरे अम्मा का महाभारत होइ लागत है। ऐसी बढ़िया चाहे परा होए नोनवा दलिया में, चाहे ना परा होए, जौन पाए है तौन खाई लिया। आ गई बूढ़ा टूढ़े घुमंडा मार के। रहा बूढ़ा, तो का भाई हम खवाई तो पातर पातर चाउर आज। और हमहू को खाना वाना मिले कि ना मिले, भूख लागी बाटे कि लगते रहबो मुँह हमार। अरे सासू अम्मा, खाना लिया खा। खा, खा बूढ़ा, बहुत महीन चावल अपने खातिर बनवावती रहू ना, वही चावलवा में काकर मिला दिन बाटे, काकर। खा। बाटइ नागिन, जब हमका खाई न ले तब ई हमरे घरे से जाए ना। अब बतावा हमरे चाउरे में का का डाइ दे बा, न तो दाली में नून ही बाटइ है, बहुत जोर हमारे दतवा उखड़ी हुआ पिरात बा। हाँ? के हमरे चाउरे में का का डाए बाटइ, जाना हमारा दतवा टूट जाए, हम खाए पी ना पाई। हाँ बूढ़ा, हम जान बूझ के तोरे चाउरे में काकर मिलाए बाटे। काहे का? सब मोट चावल खाइए, तू महीन चावल खाबो। तो का और सब गोरू खाए से देखा दे बाटे? खाई तू मनई हो। जब और सब महीन चावल खाइए, तो तू ना खाबो। ई खाली तोरे चाउरे में काकर मिलाए जान बूझ के। आ दलिया में जान बूझ के ननवा नहीं जाए है। आने बड़े नहीं जाए है। भाई, भाई सास पतोह महाभारत है, अब महाभारत हो से केहू नहीं बचाई सकत है। देखा बेटवा, देखा, जान बूझ के हमरे चौरा में काकर मिलाई से, आ दलिया में नून नाई डाई से। जानत रही कि नूनवा डाई देब तो खाई लेइहैं बूढ़ा, आ नूनवा न पड़ा रहे तो खइहैं का? जान बूझ के हमरे सथवा इस तरह करत ही बाटे नगिनिया। अरे मालकिन, एकर मतलब तू जान बूझ के दलिया में नूनवा नाई डाऊ? हाँ, जान बूझ के ना डाई दलिया में नूनवा। एक तो चूल्हे पर खाना बना, तहे गैस भराई दिया, एको जने भराया नाई गैस। अब जौन बनत बाटे, खाए खाओ, खाए के खाए, नहीं के खाए। अरे नगिनियो, अब ताहे कहा करिए सब, तबे खाए के पइहैं। हाँ बूढ़ा, जे हमार कहा ना करी, अपन अपन बना के खाए, हम ना बना के खाओ केहू का। अरे बनवारी को माई, कब से आई बाटू, खाली रोए जाती है, रोए जाती है, आ कुछ बताउबो करबू हमका कि खाली रोए जाती बाटू। अरे कबूतरा बहिनी, का बताई तोसी हम, जौन हमार पतोहिया बाटइ, इस निपुरन चना चबवाए बाटइ हमका कि कुछ कहइ के नाही। हम तो परेशान होइ गए बाटे। हम एक बात बोलित है तो चार बात हमका उल्ट के सुनावत है। हम तो बहुत परेशान होइ गए बाटे पतोहू से। अरे तो बनवारी को माई, अब तो बहुत हिम्मत वाली बनत हो, इस तरह तो बोल नहीं पावत है अपने पतोहू के आगे। अरे कबूतरा बहिनी, अब पहले के जांगर हमरे नाई बाटे, अब जनती नहीं बुढ़ाई गई, हाथे ओदे में कमजोरी रहत है, नाहीं तो ऐसा पतोहू का हम कबो सटती नाई रहे, लेकिन का करी, ई बुढ़ाई से हम परेशान बाटे। कौनो उपाय हो तो बताओ तू कबूतरा बहिनी। जानू बनवारी को माई, एक ही उपाय बाटे, जौन पहले तोका हम कहत रहे, उहे उपाय है हमरे लगे। का कबूतरा बहिनी, का पहेली बुझावती बाटू? साफ साफ नाय बताए पावती बाटू। जानी बनवारी के माई, बड़की पतोहिया से ज्यादा लड़न की छोटकी पतोहिया ले आवा। जब दुन्नो में खूब झगड़ा होई, तब तोरे करेजे के ठंडा के मिली। अरे कबूतरा बहिनी, बड़की पतोहिया से झगड़ालू लड़की कहाँ मिली? जा तू बनवारी के माई, तू कहाँ तोका लड़की के कमी बाटे? हमरे नैहरवा में एक लड़की बाटे, आ इतना झगड़ालू बा, इतना झगड़ालू बा कि कुछ कहै के नाय। कहते तो उही के साथे तोरे छोटका बेटवा के बियाह करवा देइत। का कहू कबूतरा बहिनी, आ हमरे बड़की पतोहिया ज्यादा झगड़ालू बाटे, छोटकी पतोहिया जौन तोरे नैहरवा में बाटे, ज्यादा झगड़ालू हो तब तो ठीक ही बाटे, तब जोड़ तोड़ लागे, जौन हम एक बात बोली तो चार बात हमका बोला थी। हाँ बनवारी के माई, हम सही कहत बाटे, इतना झगड़ालू बा, इतना झगड़ालू बाटे कि ओकरे दुआरे आरी बगल केहू आई जात है ना, तो ओसी इतना लड़त है, इतना लड़त है, कुछ कहे नहीं, दुबारा ओकरे घरे मनई देखाते नाय। सही में कबूतरा बहिनी, तो शुभ काम में देरी काहे करे के बाटे? चला ही लगते, चला देखी आई हम लड़की। ठीक है फिर बनवारी के माई, चला देखी आवा। काकी, हे काकी, तोरे बड़की पतोहिया लगे, ए पतोहिया तहार बड़ी नीक सुंदर बाटी। अरे गुठला बहिनी, ई खातिर अपने मन पसंद के पतोह लई आई बाटे। उनसे नीक सुंदर तो हइये बाटे हमरे छोटका पतोहिया। अरे बनवारी के माई, हम तो तोका पहिले से कहत रहे हैं, तोरे बड़की पतोहिया से ज्यादा नीक सुंदर और उनसे ज्यादा झगड़ालू ये बाटी। अब इनसे वो जीत ना सकती कि जीत पइहैं। वो इनसे ज्यादा झगड़ालू है तो उनहू से ज्यादा झगड़ालू बाटे। अरे कबूतरा बहिनी, हम तो उहे चाहते रहे कि ओसे ज्यादा झगड़ालू हमारे छोटकी पतोहिया रहे, तबे तो जोड़ा तोड़ा लागे। जौन जब देखा हम एक बात बोली तो चार बात हमका सुनावत रही, अब देखी तो कैसे हमका सुनावत ही होए। अरे बनवारी के माई, जब से तार छोटकी पतोहिया देखे आए, आ तार बड़की पतोहिया तो देखावे ही ना आए भाई। हाँ? अरे कबूतरा बहिनी, अब जानती नहीं है, उनसे ज्यादा झगड़ालू पतोह ले आई बाटे छोटकई, तो कतो मुँह में करिखा लगाए बैठी हुई है। अच्छा बनवारी के माई, अपने छोटकी पतोहिया का मुँह देखाई में काव देती बाटू? अरे कबूतरा बहिनी, अपने छोटका पतोहिया के मुँह देखाई में घर का मलिकाना देवे, मलिकाना, चाबी का गुच्छा। तब मजा आए, तब देखी तो कैसे एक बात का हमरे चार बात बोलत ही रही ही। अब जोड़ तोड़ लाग बाटई, अब मजा आई। अब सबके खाए पिए के, कपड़ा लत्ता देखभाल, घरे से बहरे ताई करिए हमरे छोटका पतोहियो। अब चाबी गुच्छा इन्हीं के हाथे में रहे, तब देखी तो कैसे एक बात का चार बात बोलत ही। अब जोड़ के तोड़ लाग बाटई, अब मजा आई हमका। अच्छा, तो घर का मलिकाना अब महारानी मोटकऊ देखाई। देखी तो ये मोटकऊ कैसे घर का मलिकाना देखावत है हमरे मारा। ये झगड़ालू है, तो इनसे ज्यादा हम झगड़ालू बाटे। दे बूढ़ा, देखी तो कैसे इनका चाबी का गुच्छा देत हो। अरे छोटका पतोहिया, ले चाबी के गुच्छा। अब आज के बाद मलिकाना तोहरे हाथ में है, जौन मन कहे तौन करा, हम कुछ न बोलब। ठीक है सासू अम्मा, जब तू हमका घरे का मलिकाना दे दी बाटे, तो हम अच्छे से अपन घरे का मलिकाना संभारब। अरे छोटका पतोहिया, हमका तोसे इहे उम्मीद रहे कि तू हमारे घरे का मलिकाना अच्छे से संभारबू। अच्छा मोटकऊ, तू का सोचो कि हमरे रहते हुए तू घरे का मलिकाना देखाबू? कब्बो नाय हो सकत है। अब चाबी गुच्छा हम लेब हम, तू नाय। हमार राज चली हमार, हम जौन कहब उहे ये घरे में होई। अरे जेठानी जी, तू का सोचो, हम तोसे कम है का? तू एक या हम दुइ ही, एका जान लिहू, हम तोसे कम झगड़ालू नाय बाटे। चुपचाप चाबी हमरे हाथे में दे दिया, नहीं ठीक ना होई, एका जान लिहू। जब सासू अम्मा घरे का चाबी आ मलिकाना हमका दे बाटू, तो तू के हो तू हमसे छीने वाली? ये लगता दे दी चाबी, नहीं भाई बताओ तोहार हम। देखू बनवारी के माई, हम कहत रहे ना, तोहरे बड़का पतोहिया से ज्यादा छोटकी पतोहिया जौन तोका देखाई है, झगड़ालू बाटई, उसी के जीत नाई सकत है। हाँ कबूतरा बहिनी, देखत तो बाटे, हमरे अखिया से विश्वास ही नाई होत बाटे कि छोटकी पतोहिया हमार बड़की पतोहिया से ज्यादा झगड़ालू बाटे। अब जोड़ तोड़ लाग बाटे, अब मजा आई हमका। अब का कहू, घरे के मलिकाना देखाबू, चाबी लेबू, ले ले लिया हमसे चाबी, तो हिम्मत होई तो, देखी तो कैसे ले लिया तू हमसे तू। अब कई दिन जेठानी जी, चाबी हमका चुपचाप दे दिया, हमका तोरे मुँह लगे के कौनो जरूरत नहीं बाटे। चाबी लेबू, जा बाहर दे, जा ले लिया, जा, जा देखी कैसे घरे के मलिकाना देखाओ तू, ले बाहर दे, जा। बड़ी आई है घरे के मलिकाना देखावे, चाबी के गुच्छा नहीं है, जा ले लिया, जा। अब ना तू ये बाबू ना हम ही लेबै। अबे तो टेलर रहन टेलर, अबे तो पिक्चर बाकी बा, देखा देवरान जेठान में का होत है।